गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर लागलू। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर लागलू। तोहर जोड़ नाही कौनो, तू बेजोड़ लागलू। ओ तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ लागलू। आहा, बड़की अम्मा खिया रसरी टांगी बा, झलुआ झूली का? अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, ये काई कलूटवा का दिया खा? एंटीना वाला तरवा पकड़ के लटकत बा। अरे हे कलुआ हे, तरवा ना पकारू, ओमा बिजुली रहत है, तरवा ना पकारू। अरे हे कलुआ, छोड़ दे तरवा, छोड़ दे, नहीं टूट जाए रे, नुकसान होई जाए। अरे बड़की अम्मा, झूलाई दिया, मजा आवत बा झूलाई में। कहत है छोड़ दे कलुआ, टूट जाए तरवा त बहुत नुकसान होई जाए, छोड़। हाँ ना छोड़ा बड़की अम्मा, हाँ। हाँ, मजा आवत बा झूले में, कहत है छोड़ दिया। अरे कलूटा, छोड़ दिया, टूट जाए तरवा। ये बड़की अम्मा और ऊपर चला गए, अब उतारा, उतारा। करेठऊ नहीं के कहत है, ओमा बिजुली बा, छोड़ दिया, तो सुनत नाहीं है। अब बिजुली उजुली मार दिया, वह मुसीबत ही हुए। यह कहे खोए कि नहीं खिया गा रहा, और पकड़ लीस बिजुलिया, और नुकसान हो जाए ऊपर से। इतना महंग तार आवत है एंटीना वाला, ये पकड़ के लटका झूलत है झलुआ। अरे कलुआ छोड़ दे ना, अब दिया बैठू दन्न से। हम ना उतरा बड़की अम्मा, हम झलुआ झूलबा। रुका रहा, तुम्हें झलाए दी हम झलुआ। ले कोई हटाऊ पाई गया, अब झूल लिया झलुआ। कब से मिनहा करत हई, मानत ना है। कहत हई ओमा बिजुली बाटे, अब झटक पटक दिया तो वह हमारे ऊपर अकलंक लाग गए। और दूसरे तार टूट जाए तो नुकसान हुए अलगे। दादा, अपने मम्मी से बता दिया बा। कह दिया बड़की अम्मा हमका मारे नहीं। हाँ, जा बताई दिया, जा। मत बताई दे है। का भा रे कलुआ, का भा? काहे के रोवत है? के मारी सी तहिका? हाँ? के मारी सी? बड़की अम्मा हमका मारी रे मम्मी। बड़की अम्मा मारी नी? काहे का? का करत रहे मारी नी में मटकल तहिका? हम कुछ नहीं करत रहे मम्मी, हमका झूठे मार दीन। को मटकल, का करे मारी हो हमरे कलुआ का? का करे रहा तहार? कौन मोती तूरी ले रहा, का करे मारी हो? हे दखिनहा, ज्यादा ऐठियो जिन, बताई दिया था यहाँ। पहले पूरी बात ही जान लियो, तब वही लगे ऐठियो। हो देखा, एक तो हमरे बेटवा के बिना कौनो कारण का मार दी, आ तब के मटकल कहती है कि ऐठियो ना। अच्छा, हमरा कुकुर काटे रहा ना, हम बिना कौनो कारण का मार दिया भाई। हाँ तो बताओ तू ना मटकल का कहे रहा? कौन तहार मोती तूरी ले रहा, काहे के मारी हो? वाह, वह एंटीना तार पकड़ के लटका रहे, झलुआ झूलत रहे कोयला हटाऊ। तब मिनहा किहन, कहन भैया वका ना पकड़ के लटक, ना टूट जाए। और कहूँ बिजली उजली मार दे तो हौ जहमती होए। तो सुनत नाहीं रहे, मिनहा करत रहन, मानत नाहीं रहे, तब दे दिहन एक ठू, तो मान गए तुरंत। हाँ, हाँ, देबू काहे ना एक ठू? कमा खवावत यहाँ तू ही ना, बना खवावत यहाँ हमार बुहैये। हाँ, तो अनुवादी करत रहा तोहर बेटा, वो मार दिहन दुई तमाचा, तो का इतना ऐठा दिया है? काहे के मार दियो, काहे के मार दियो? टूट गा तोहार तरवा खियाई गवा। टूट त नाहीं ना हम देखत हई। झूठा ही मार दिही मटकाऊ। मटका, मटका जिन की घोरगट्टा हा, बताई दिया था यहाँ। अपने तक का लड़का बच्चा है ना, तो का लड़का के दर्द जानबू? मरबू है ये दूसरे का लड़का का। अच्छा, तोहार बेटा हुआ अनुवादी करे, तो क्यों कुछ बोला ही ना? आए हो बड़ी। हाँ, तू का मरन की ताई तो हम जियावत खवावत हई वका। पाल पोस के बड़ा किहे हई जब ने तुम्हारा। मत कहा थई, पैदा किहे हुआ तू अकाठू ना, तब गे गदहरा के दर्द जनबा कर तू। आ कब भगवान देहन ना है तो का जाना? ए दखिनहा, अब तू फालतू बोलत है, जानियो? का फालतू बोलत है, सही तो कहा थई। अरे, तब भगवान दियबे ना किहिन तुहका एक्कौ। दूसरे के लड़का के देख के जरबू, तो भगवान लड़का देइहे तुहका। कान खोल के सुन लिया जीजी, आज के बाद अगर हमारे लड़का के ऊपर हाथ उठायो, तो फिर ठीक ना पड़े का जान लियो, हाँ। इतना तुम्हें बहुत मारे के शौक बा ना, तो चार छह ठो पैदा कर लिया, तब पता चला लड़का के दर्द कैसे हुआ था। उनका मारे के ताई ना हम पैदा के है लड़का, हैं? मार दिए हमारे बेटवा का, बतावा ले। मने तोहार लड़का चाहे जवन करे, चाहे अनुवादी करे, चाहे केहू नुकसान करे, के बोले ना, तब तो भले भले बाय। कवन नुकसान किहे बा, का किहे बा? देखौती नहीं, ना तार टूट बा, ना कुछ भा बा, ना तोहार एंटीना टूट बाटे, ना तोहार खपड़ी फूटी बाटे। कवन नुकसान किहे बा? अरे, यही सहूर अपना भगवान तुहे एक लड़का बच्चा दिहिन। हैं, 15 साल से आवत जाती है, लड़का के मुँह देखा के ना रोजी भावा बाटे। तौने पे दूसरे के लड़का के मारे चली है मटकाओ। अरे का दिए भगवान, जब दूसरे के लड़का के देख के जरत यह, तो भगवान लड़का देहे तुमका, अब भले ना दिए, ये से जिंदगी भर रहा। बझिनिया, न तुमका भगवान दिहिन, और न देइहे। हैं, और हमारे लड़का के ऊपर आज के बाद हाथ उठाई जिन, बताई दिया था, नहीं हम करनी बनाई दिया तोहार मटकाओ। ना रोवा हमार लाल, जिन रोवा। चला, चला भाग चला। इनके मटका खियाए आवा ना करा। मैं अपने घरे खेला करा। बाझिन आए, करे खिया ना नहीं तहूँ खाई ले। का रे दखिनाही, ई बताओ, तै ओरहन लइके आए रहे अपने बेटवा के कि हमका ताना मारे आई रही तू, हैं? हैं, ताना मारे आई है। हे, का बा रे घुघुट्टाही, हैं, का बा? दुआरे हमरा चढ़ के आए हो तू बाजे? हे बूढ़ा, चलिन जायो, ना पकड़ के झोंटवा नचाउब बुहरिया झाड़ परबू, हैं? तोहरे, तोहरे पतोहिया के। हो देखा इनके नानी के, हमरे दुआरे आए के हमहिन का धमकी देती हैं। उठाए फेंकब जात पिछुआरवा परबू, हैं? मारिए बड़ी बेटवा वाली भए हैं, इनका बेटवा चाहे जौन करे कुछ बोलै ना, जौने। काहे के मारबू हमरे बेटवा, काहे के बोलबू, हैं? जियाई खवाई पहिराई हम, आ तू सब जनी मारा, हैं? बेटनी सब बा मारे पीटे के ना, त काहे न कहि दिया तू पैदा कइ लिए तू तहार पतोहिया। तब भगवान दियत ही नाहीं है यक्का, तब नाहीं दियत है। ए दखिनहा, हमरे दुआरे गरजा जिन, बताइ दियत हई, हाँ? बेटवा पैदा किहे हो, कौनो देवी देवता नाहीं पैदा कइले है। बतावा, हमरे नाहीं है लड़का बच्चा, तेकर का मतलब हो कि तू ताना मारबू हमका? अइसन होतू मोटकौना, तबले बिटिया बेटवा पैदा कइले होतू, बाझिन ना रहतू। ए घुघुट्टाहा हे, तू भगवान होई गए है? अरे जेका भगवान दे दीन, उ लइ लियत बा, जेका नाहीं दियत है, उ कहाँ से ले? हमरे जब लड़का बच्चा होत रहे त होबइ करे, तै काहे इतना परेशान है घुघुट्टाही? अरे ओझाई सखाई दवाई कई आयो, काहे ना भवा, अब ना होए, अब तोहरे होबइ ना करे लड़का। हे नटुल्ला, तू हमरी ताई इतना ज्यादा चिंता जिन करा, हाँ? ना हमरे लड़का बच्चा है तो हम तोहरे लगे रोवे ना आवत है कि हमें लड़का दइ दिया। और देखा दई ककुआ पर दादा, हमरे दुआरे आए काहे हई बाजे। बाजे नाहीं बूढ़ा, आज के बाद अगर हमरे बेटा के ऊपर हाथ उठाई दी ना, तो तू डौब मुँहा उहा पकड़ के, हाँ, एका जान ले है मटकाओ। आ जा घुघुट्टाहा, जा, जा जौन उखाड़े खोए उखाड़ लिहू, जा, कइ लिहू जौन करे खोए। आज के बाद तहार लड़का हमरे दुआरे देखाई ना पड़े। हाँ, हाँ, जात है बुढ़ंचा, जात है। तोहरे दुआरे राशन लइके ना आए है, यही बैठब। चल रे कलुआ, चल। जाए दिया अम्मा, वही भगवान ने सब कुछ कहवावत है। आज भगवान हमहू का एक ठो कानी लकड़िए दे दे होतिन, तब ई देश दुनिया, टोला पड़ोसी हमका ताना ना मरतिन। जे नाइते हमका ताना मार के चला जात है। सबेरे अगर हम केहू के सामने पड़ जाई थी अम्मा, त मुँह बिचकाई के घूम के चला जात है वैरी कई, सामने हमरे ना आवत। चुप रहा दुलहिन, रोवा जिन, भगवानो का जानी कहाँ आँख मून के बैठा है, उनका नाई देखात बाटे। एक ठो दई दे होते तुहका त तोहरो दिन लौटी आवत, हमरो दिन लौटी आवत। ये टोला पड़ोसी दहिजरा के पूते ताना ना मरते आई के। जा भगवान, ई कवन दिन हमका तू देखावत है? एक आध ठो लड़का बच्चा दे दे होते त ना ठीक रहा। अरे का हमरे घर में जितना मनई आए, सबके नसीबिया खराब बा। रोवा जिन दुलहिन, रोवा जिन, चला, चला घर में चला। माई, ए माई। का बेटवा, आई गया? हाँ माई, आई गयन। कहाँ गए मलकिनिया अम्मा? देखाती नाई ने। वही घर में बैठ के रोवती बिया भैया। रोवती बिया? काहे के रोवती बिया अम्मा? का भवा? ए भैया, उहे कलुआ आई रहा ना, त हे एंटीनवा के तारवा पकड़ के लटकत रहा हा, त देख ली दुलहिनिया, त मिनहा केस का दो भैया का पकड़ के ना लटका, नाई टूटी जाए, टूटी जाए, नुकसान होई जाए, त मानत नाई रहा, मानत नाई रहा, बस एक चांटा मार दिहिस। अब मार दिहिस त करेठवा जवन बाटे, उहे त नकलची बा। रोवै लाग भिल, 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 भिल। एतने पाई उनके माई। बस मार यही के ताई झन, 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 झन करै लाग, यौ लाग बाजे भैया लटर, लटर। महू से खूब बाजी, दुलहिनियो से खूब बाजी। कहत बे हमरे बेटा के ऊपर काहे हाथ उठाई हो, काहे हाथ उठाई हो। अब कहत बा कि अरे, तोहरे लड़का बच्चा है ना, लड़का बच्चा कदर का जाना, होए होतू, तब जनतू, तब ना मरतू। अरे भैया, जवन जवन बात कहती रही, काव बताई। यह कुल सुन के दुलहिनिया रोवती बियाए। हाय, बाझिन हुआ, तोहरे लड़का ना होई है, लड़का का मुँह ना देखबू। मार भैया, जवन नाय तवन कहिस दुलहिनिया का। चल जाए दे माई, आज उन्हन का कहे के समय बा त कहत यहाँ है, जब अपने सबके समय खराब बाटे, सुने लायक भगवान किहे यहाँ, तो सुन लिया, सुन के संतोष कइ लिया अम्मा। देख जवन कहत हुए तवन कहे दिया, आखिर हम त नाय कुछ कहत हई वका, तू त नाय कुछ कहत यहाँ, बाकी टोला पड़ोस गाँव देश केहू के मुँह पकड़ पउबू, जे जवन कहे कहे दिया अम्मा, चुपाई मार के सुन लिया बस। हे बेटवा, एक ठो बात कही। कौन बात माई, कहू? ए भैया, मंदिर, मस्जिद, ओझा, सोखा, सुई, दवाई, यहाँ तक कि भैया, कौनो ऐसा करम बाकी नाय लगाया, सब कुछ तो कई डराया, लेकिन तौने पर लड़का नाय भये दुलहिनिया के। सब कुछ तो कई डराया बेटवा, कुछ छोड़ा, लेकिन तबो नाय भगवान सुनत है। हाँ माई, ई तो बतिया सही कहती है। अब तो बेटवा हमहू के लागत है कि पतोहिया के गेदहरा ना होई है। एक काम कर भैया, तू दूसर शादी कइ लिया, कम से कम तू लड़का बच्चा वाला होई जाबा, हमहू नाती पाई जाबे, घर के वंश बाढ़ी जाए। कुछ ना माई, जेकरे लड़का बच्चा नाय रहते का ओकर जिंदगी नाय बीतत? बीत ही जात है, सब ऐसे धीरे धीरे बीत जाए माई। हम बियाह ना करबे दूसर। हाँ, हाँ, ना करा बियाह, ऐसे टोला पड़ोसी, अटीदार पटीदार सब ताना मारे। आज भतार काटिन हमरे दुआरे आए के कहि के चली जाती है, तोर पतोह बाझिन हुए, करे लड़िका बच्चा न होइहैं, नाती के मुँह न देखे पउबी। बतावा भैया, हमरे दिल पे का गुजरत बाय। आज घुघुटाई के बोली हमरे बर्दाश्त के बाहर होइ गवा भैया, एकदम जान लिया हमार करेजा छल्ली छल्ली होइ गवा बा। हम कुछ न सुनब बेटवा तोहार, अब तोहार बियाह दूसर करब तो करब। हम देश दुनिया के इतना ताना ना सुन पाउब भैया, टोला पड़ोसी जेहिन नाई तेहिन, जवन नाई तवन कहि के चला जात बाय। अरे माई, तै रुअउ जिनी। अरे जब केहू के बिगड़ा रहत है ना, त दुनिया मजा लियत है, एकरी ताई त काहे परेशान है? हाँ भैया, हम परेशान हई। अब हम देश दुनिया से मजा ना लेवाउब। अब हम तोहार दूसर बियाह करब और हमहू नाती पूता के मुँह देखब। ए बेटवा, देश दुनिया मजा लियत बा ना, अब हमार बिगड़ी बा, तब हम आपन बनाउब। हम बनाउब भैया, मजा ना लेवाउब केहू से। हम तोहार दूसर बियाह करब, चाहे तू हाँ करा और चाहे ना करा। का रे माई, त एक्के बतिया लइके धुने है उहे, आय? अरे कौनो जरूरी बा लड़िका हुए तब जिंदगी पार हुए? अरे हमरे देखत है चाचा के लड़िका आया है, चाचा के लड़िका के लड़िका आया है, सब आपन सब पार होइ जाई ऐसे। हाँ, दूसरे के लड़िका का जानी केका जिंदगी पार कइ दिया थे, ऐसे पार कइ दिया होते ना, तो आज ताना मार के ना जाते। आए तो रही ताना मार के गए है, उतने ओकरे समझदारी होत ताना मारते आई के, इतनी बोली बोल के जाती, बाझिन वाझिन बनाई के चली गए। माई, बहुत मनई अइसन है जेकरे लड़िका बच्चा ना आए है दुनिया में, त का सब जियत नाई ना? वैसे हमहू जी लिया, वैसे तुहू जी लिया, वैसे उहू जी ले, ज्यादा टेंशन जिन लिया। हम कुछ ना जानित बेटा, अब हमार मूड एकदम खराब होइ गवा, अब हम इतनी बोली सुनी ना पाउब, हम तोहार दूसर बियाह करब तो करब। का रे माई, त काहे इतना पगलाइ गए है एकदम से? अब दूसर बियाह हम करब, पता नाई केस रहे केस ना रहे। कुछ ना बेटवा, बियाह कइ लिया, सब कुछ सही होइ जाए। तुहू लड़िका वाला होइ जाबा, हमहू नाती पाइ जाबे, हमारा परिवार आगे बढ़ि जाए, और देश दुनिया टोला पड़ोसी के मुँह में करिखा लाग जाए। का माई, त हमार मूड एकदम खराब कइ दे, बियाह करा, बियाह करा। हम बियाह ना करब त ना करब, फाइनल जवाब बा हमार। चला, कैसे ना करबा दूसर बियाह? हम तोहार दूसर बियाह कराई के मानब। हे मैया, काहे बाझिनी हमई कइलू? हे मैया, काहे बाझिनी हमई कइलू? सब केहू हमका मारई हो तनवा, मारई ले तनवा हो, मारई ले तनवा। हे मैया, काहे ना लाल हमई दिहालू? हे मैया, काहे ना लाल हमई दिहालू? हे मैया, काहे बाझिनी हमई कइलू? मलकिन, ए मलकिन। का, आइ गया? हाँ मलकिन, कामे पर से आइ गयन, बहुत जोर भूख लागी बा, जा खाना पानी कुछ ले आवा खाई। का खाना पानी लइके आई? आज हम खाना नाई बनाए है। एक भदेली माठा धरा रहा, वही मा का एक लोटा अम्मा के दे रहन, पी ले है, एक लोटा हम पी ले है। आज हम खाना वाना बनाए नाई, हमार खाना वाना बनावे के मन नाई कहत बा। अरे बतिया का बा मलकिन, काहे इतना परेशान है? जानत है, आज कलुआ आइ रहा सबेरवे, अउ उहे तरवा पकड़ के एंटीना के लटकत रहा, उहे पकड़ के झूलत रहा। तब हम मिनहा गेन, हम कहन, "भैया, वका ना पकड़ू, नाई टूटी जाए।" अउ ओमा करंट उतरत है, अब मान लिया बिजली उजली मार दिए, तो वो हमरे घरे वालेन के ऊपर अकलंक लागे। मिनहा करत रहन, मिनहा करत रहन, मानत नाई रहा। बस हमरे लाग रही सी, तब एक थप्पड़ ऐसे मार दिहन, ज्यादा जोर से नाई मारे रहन। एतने भैया काटा चिल्लाए लागा, "माई, माई" कहि के। अउ उनकर माई निकरी झनझनात, निकरी माई एकदम आग बबूला भई, लागी गरियावे हमका। हम कहन, "हे दखिनहा गरियावा जिन, लड़िका तोहार गलती किहे रहा त मारेन है।" लेकिन जब कहा हमार सुने हुए, एक सत की हजार सत, गारी प गारी, गारी प गारी देहे जाती रही। अउर जानत है, कुछ भी गरियावत, कुछ कहत हमरे लागत ना, लेकिन उ जब हमका बाझिन कइ दीस, तब हमरे करेजे में गोली लाग गई है, जान लिया। कहत बे, "तू तो बाझिन हुआ, तोरे लड़िका नाई हुआ, ताए लड़िका के मुँह न देखे पउबी।" जवन नाई तवन कहती रही। ये जान लिया, जब से उ कहि के गई बा, तब से हमरे रोत रोत एकदम हमारे आँसू सब ओराई जाती बे। टोला पड़ोसी, गाँव देश, नात रिश्तेदार, केहू बाकी नाई लगावत बा कि का कहत ना हुए। सबके ताना सुन सुन के हम एकदम से पाकि गए हैं। हमार एकदम हमार करेजा एकदम पिराए लाग बा। अरे मलकिन, का तू ई फालतू मनइन का बात सुन के आपन दिमाग टेंशन में लावती है? जे जवन कहत हुआ वही वारी कह दिया, ठीक बा? हम त नाय कुछ कहत हई, माई त नाय कुछ कहत बिया। शांत रहा, आराम से खा पिया रहा, और केहू के बात ध्यान जिन दिया। कैसे ना ध्यान दी? राही बाटी जात हई, वहू केहू ताना मार दियत बा। खेते बारी जात हई, वहू केहू ताना मार दियत बा। हाटे बजारी जात हई, वहू केहू ताना मार दियत बा। यहाँ तक कि कहूँ पूजा पाठ में जाई थी ना, तो हमार राह बेराई दियत थी सब जनी। कहिया आइ गए बझिनिया, ये पूजा सफल ना होए। बतावा भगवान, हमें ये सुने के ताई पैदा किए आई। मलकिन, तू जहाँ बेइज्जती हुए ना, हुआँ जाबे जिन करा। हाँ, अपन अपने घरे रहा, बनावा, खा, सोवा और आराम से रहा। जे जवन कहत हुए कहे दिया वही बरिया। अरे कहाँ कहाँ न जाई, खेते बारी न जाई, अपने राही बाटे न जाई, कहाँ न जाई, जहाँ जाई तो वही तो सब ताना मारा थिन। मारे दिया, जे मारत हुए वही ताना मारे। तू केहू के बात सुनबे जिन करा करा, एकदम मन पे जिन लावा। ई जवन तू कहत हा ना, कहब आसान बा, लेकिन करब आसान नाई ना, जाने कि नाई? केतना हम सुनत हई, केतना हम सहत हई, हम ही जानत हई। टोला पड़ोसी केहू कहियो बाकी नाई लगावत कि कौने दिन हमका ताना न मारे। सुना जी, तू एक काम करा, दूसर बियाह कइ लिया। हाँ? का मलकिनिया तहूँ पगलाइ गए है? यह बतिया माई हमसे कब्बे से कहत ही बाटे, हमार दिमाग खराब कइ दे रही, आ यह बतिया तहूँ कहत है। सुना मलकिन, चाहे लड़िका तोहरे होइहैं और चाहे ना होइहैं, वसे हमें कौनो फर्क ना परत बा, लेकिन हम तुहका छोड़ के दूसर बियाह ना करब। अरे तो हम छोड़े कहाँ कहत हई, हमहू रहब, उहू रहे, कम से कम बियाह होइ जाए, तोहार दूसर मेहरारू आइ जाए, ओकरे लड़िका बच्चा होइ जाए, हमहू का माई कहे वाला केहू होइ जाए, और तुहू पापा बन जाबा, घर का वंश बढ़ी जाए। और सबसे बड़ी बात, टोला पड़ोसी के मुँह में करिखा लागी जाए। कहा तो यस यह मलकिन कि जैसे लागत बा कि बहुत आसान काम हुए। हाँ, तो एमा दिक्कत ये का बाटे? हम राजी है, अम्मा राजी है, तूहू राजी होइ जा, कइ लिया बियाह। कौनो दिक्कत ही ना होए, कौनो परेशानी ना होए, तू बस खाली बियाह कइ लिया दूसर बस। ओफो, कैसे हम तुहें बताई, पता ना के सब मेहरारू रहे, के सब व्यवहार करे तोहरे साथे। अब हाँ, हम कुछ ना जानी मलकिन, हम दूसर शादी ना करबे। हम ऐसे सारी जिंदगी बिताई लियबे और ऐसे रह लियब, लेकिन हम दूसर शादी ना करब। तुहें करे के परे दूसर शादी, हम कहि दिया था यहाँ, तुहें करे के परे। देखा मलकिन, जिद ना करा, जब हम एक दाईं कहि दिहन तो कहि दिहन, हम दूसर शादी ना करब तो ना करब। ना करबा, ना करबा तो हम फांसी लगाए के मरी जाब। अरे मलकिन, ई कवन बात तू कहि दिहू? हम सही कहत हई, अगर तू दूसर शादी न करबा तो हम जहर खाए के, चाहे फांसी लगाए के, चाहे नाला नारम कूद के बूड़ धस के मर जाबे। हाँ, एतना ताना हम बहुत सुनेन, अब हम टोला पड़ोसी के ताना ना सुनी पाउब। अगर हमरे लड़िका बच्चा हुए के रहते तब तक होई गवा होते। इतनी सुई दवाई हमार कराया, कौनो डॉक्टर बाकी नाय लगाया कि कौनो डॉक्टर खिया न देखाए हुआ। ओझाई सोखाई, हियाँ तक कि कौनो मंदिर, मस्जिद, देवथान, कौनो ऐसा पूजा नाय बाकी लगाए कि जवन न किहे हुआ। लेकिन जब भगवान हमार कोखिए बंद कइ दे है तो कहाँ से लड़िका बच्चा होई है? तोका शादी करे के बा त करे के बा, अगर शादी न करबा तो हम फांसी लगा के मर जाब। का मलकिन, तू का जिद बांध ले आयु? अच्छा चला, जब तोहरे सबका ये मर्जी बा तो जवन कहबू तौने करब। अच्छा सुना, तू 10 मिनट बैठा है और हम झटपट सब्जी पूड़ी बना के लेके आवत है तोहरी ताई। बढ़े चला दुलहिनी कहे सरमानियो, बढ़े चला दुलहिनी कहे सरमानियो। तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे, अरे तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे। ससुर घरे आइ गयु कहे सरमानियो, ससुर घरे आइ गयु कहे सरमानियो। बढ़े चला दुलहिनी कहे सरमानियो, बढ़े चला दुलहिनी कहे सरमानियो। ओ फैशनदार दुलहिन उतरी जब कार से, आई पड़ोसिन देखई दतवा निकार के। ओ फैशनदार दुलहिन उतरी जब कार से, आई पड़ोसिन देखई दतवा निकार के। एक तरफ से सासू आवै, एक तरफ से ननदी। एक तरफ से सासू आवै, एक तरफ से ननदी। एक तरफ से आवै दुलहिन, एक तरफ से पड़ोसिन। एक तरफ से आवै दुलहिन, एक तरफ से पड़ोसिन। पड़ोसिन जल जाए, पड़ोसिन जल जाए मेरी दुलहिन को देख के। पड़ोसिन जल जाए मेरी दुलहिन को देख के। सुना मलकिन, अब तोहार शादी बियाह होइगा हमरे साथे, तू अपने घरे आइ गयू, अब नैहरे के टेंशन छोड़ा और ससुरारी के टेंशन करा। हमरे माई के बारे में सोचा, हमरे बारे में सोचा, और सबसे बड़ी बात हमार वाइफ जौन है, का लगिहैं तोहार? दीदी। हाँ, तो चाहे जौन कुछ समझत हुआ, तो हमरे वाइफ का ई एहसास दिलावा कि हम सब एक हई, और आज ना बिहान हमरे लड़िका बच्चा होइहैं, और हमार लड़िका तोहार लड़िका हुए। हमरे पहिलकी मेहरारू का अपने कौनो व्यवहार से तू बिल्कुल भी तकलीफ न दिहू। लड़िका बच्चा होइ जइहैं, तबो तू उनके साथे भेदभाव जिन किहू। तोहार लड़िका, उनके लड़िका, इहे समझ के रहियो। और कब्भो भी, कैसो भी परिस्थिति रहे, कैसो भी समय रहे, कौनो भी हालत में तू अपने कौनो भी व्यवहार से, कौनो भी काम से हमरे पहली औरत का तकलीफ जिन दिहू। काहे से तुमसे ज्यादा अधिकार वनके बाटे हमरे ऊपर, वह हमार पहली पत्नी हुए। ठीक बा जी, एकर चिंता तू जिन करा, हम अपने पूरे परिवार के साथे मिलजुल के रहबे और अपने पूरे परिवार का मिलाए जुलाए के रखब। बस मालकिन, तुमसे हमें यह उम्मीद रही और यह हम चाहित। और सुना मालकिन, हम कभो ई शिकायत न सुने के पाई कि तुहरे दोनों जनी आपस में हिम लड़त यहा और टोला पड़ोसी मजा लियत हैं। ई ना कहे के होई कि हो फलाना दुई मेहरारू ले आवा तो दोनों आपस में बाजत हैं, काटी मारत हैं। ई शिकायत हम न सुने के पाई। नाही, नाही, ऐसन कुछ ना होए, आप चिंता जिन करें। हाँ, हाँ, बस यह तनी बात। और मेन वजह तो जानती न हो कि केथुक तय हम तुमका लेके आए हई। हाँ, हाँ, वो तो हम जानते हैं। आप चिंता जिन करें, हम सबके साथे मिलजुल के खूब अच्छे से रहबे। हाँ, अब ऐसे मिलजुल के रहियो। और अब सोचा था जल्दी हमरे ओठू भगवान लड़का बच्चा दे दी, हमहू पापा कहे वाला आ जाए। अच्छा ठीक बा, तू आराम कर, अब हम आवत हई। हमरो जिया हरसाई हो, लाल खियलई अंगनवा। हमरो जिया हरसाई हो, लाल खियलई अंगनवा। जब लाल अइहैं हो हमरे अंगनवा, अरे जब लाल अइहैं हो हमरे अंगनवा, पूरा होए दिलवा के सब अरमानवा। जिया मोरा जाए जुड़ाए हो, लाल अइहैं अंगनवा। जिया मोरा जाए जुड़ाए हो, लाल अइहैं अंगनवा। दीदी, ए दीदी। का छोटकी? का दीदी, ई 24 घंटा तू हरदम कामइ काम, कामइ काम करत रहत हू। अरे कुछ काम हमरे ताई छोड़ दिया करा दीदी। अब हम आइ गए हई, अब तू काहे इतना चिंता करत ही? हे लावा दीदी, सूप हमका दिया, हम पछुआ लेब चाउर आउर। अब जा तू आराम करा। इतना दिन ले तू बहुत काम किहू दीदी, अब हम आइ गए न, तू आराम करा, अब हम ई सब कइ लेबै। अरे हमार छोटकी केतनी अच्छी ते है, हम तो कभो सोचे नाहीं रहन कि इतनी नीक दुलहिन मिल जाए हमरे हस्बैंड का। अच्छा उ सब छोड़ा दीदी, और लावा हमें दिया, हम चाउर पछुआ ली, और चला पहले खाना खा। अरे रहा दिया छोटका, अबे हाली हाली पछुआ लेबे तो महिला के खाबे। नाहीं दीदी, एका चिंता तू जिन करा, एका हम पछुआ लेबे, साफ सूफ कइके धई लेबे। तू आवा यहरी बैठा, हम खाना लेके आवत है। बतावा बहिनी, सब मनई कहत है कि सौतन बड़ी डाइन हुआ थिन, सौतन केहू क हुअतिन नाय, लेकिन बहिनी हम ऐसन सौत पाए है कि बहिनी तो बहिन से ज्यादा बढ़िया बाटे। इतना प्रेम तो बहिनी बहिन बहिन में नाय रहत, जितना प्रेम हमरे दोनों जनी में बा। अरे दीदी, अबही वहीं बैठी है, आवा यहरी आवा, आ पहले खाना खा। अरे छोटका, का इतनी तकलीफ करे लागी, अबे हम खाए न ली। अरे दीदी, इतनी अच्छी दीदी है तू हमार, तो हम न फिकिर करब तो के फिकिर करे? मुँह खोला दीदी, हम खाना खवाई। अरे छोटकी, रहाई दे, हम अपने हथवा से खा लेबै। लाओ, हमें दे थरिया। अरे नाही दीदी, रोजे तो अपने हाथे से खात हो। मुँह खोला, लाओ, हम खवाई देब तुहे आज। देखत है बहिनी, इतना ज्यादा तो सग बहिन नाय महातिन। अरे छोटका, जब से तू आइ गए हो हमरे घर में बहार आइ गए बाटे। इतनी अच्छी तू है, इतनी बढ़िया तो हम सोचे नाय रहन मिल जाबू। सग बहिन से ज्यादा प्रेम तू हमसे करत हो बहिनी। भगवान करे हमरे तोहरे प्रेम में नजर ही न लागे केहू के। अरे दीदी, केहू के नजर न लागे। हाँ, हमार तोहार प्रेम ऐसे रहे हमेशा। अरे रहाई दिया दुलहिन, रहाई दिया, बस करा। एक कटोरिया तेल त ठोक डरायो। हम केतनी सेवा करबू हमार। रोज तू एक कटोरिया तेल लइके बैठ जातू हमार, मूड़ मींजे, हाथ गोड़ मींजे, बार झारे बांधे। एतनी अच्छी तू हयू दुलहिन, एतना अच्छी त हम सोचे नाय रहन कि तू मिल जाबू। ये अम्मा, तुहू बहुत अच्छी है। और यह ना, अपन पूरी फैमिली बहुत अच्छी बा। ये अम्मा, हमका मिनहा ना करा करा सेवा करे से। अब यही घामे घामे दौरा करा थू, थकी रहा थू, तो वही मारा मीन the थी। अरे छोटकी, अम्मा के सेवा के चिंता जिन कर, अम्मा के सेवा करे के ताई हम हई। हरदम तू हमरे फिकिर में, अम्मा के फिकिर में रहा थू, और जेके फिकिर करे, ओके फिकिर ही नाय करती। अरे जा तू मालिक का फिकिर करा, मालिक का सेवा पाती करा। हाँ, और जवन चाहत है हमरे सब, जल्दी हमरे सबका मनोकामना पूरी करा। हाँ दुलहिन, हमहू अपने पोता के मुँह देखे के ताई एकदम तरस गए हई। जल्दी से हमरे अंगना में कौनो बढ़िया नन्हा मुन्ना फूल खिलावा, आ जल्दी से हमार पोता आवे, हमहू खिलाई। हे अम्मा, चिंता जिन करा, भगवान चाहिए ना तो जल्दी ही आप सबका इच्छा पूरी होइ जाए। जाई मड़ैया पर से लकड़ी ले आई और लाके चूल्हा उल्हा बारी, खाना बनाई। मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, भाग्य से सच हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। मैंने जैसा चाहा वैसा मिला सजना, भाग्य जैसे सच हुआ मेरा सपना। अरे मोरी मैया रे, पता नाहीं कैसे हमार मुड़वा चकराए लाग। अरे जैसे हमरे चक्कर आवत बा। अरे मोरी मैया, ये हमरे उल्टी काहे होए लाग? अरे राम हो, जरा मचलात बा। ए अम्मा, लागत बा भगवान अपने सबका सुन लिहिन। अरे हमार छोटका जुग जुग जिया, करा छोटका, करा पलटी, हम पानी लेके आवत हई। ए जीजी, हमार तबीयत खराब बा, तू इतना खुश काहे होती है? अरे दुलहिनिया, खुशी वाली बतिया ही बात है, हम दादी बने वाली है। ए छोटका, आज से तुमका कौनो काम धंधा करे जरूरत ही नहीं ना, सारा काम हमरे सब कर लिया। बस तू लल्ला लावे तैयारी करा। हाँ, खूब अच्छे से खा पिया, साफ सफाई से रहा, पूजा पाठ करा और छोट मोट काम जौन कई पावा करा, बाकी हमरे सब कई लिया बाय। हमरे सबके जिंदगी सबसे बड़ी खुशी दिए जात है दुलहिन, आज हम बहुत खुश है। मलकिनिया, ए पहिले वाली मलकिनिया, अरे सुनत है मलकिन? अरे कहाँ भिरान है, नाहीं निकरे आवती है मलकिनिया, हिया आव। ई हमार मेहरारू एतना टहली में बिजी रहत, एतना टहली में बिजी रहत कि गोहरावै लागा ऐसे सुनत ही नाय। आवत है मलकिन? का बा, कब्बे से गोहरावत हया? टहली करती रहन। हे मलकिन, हमहू कुछ सुन्यन है। अरे सुनबै किहे है कि कुछ लाई वाई है करी ताई? अरे मलकिन, वही त तैयारिया में हम लागे हई। जानत है मलकिन, दुई झोरा सामान लाए हई, दुई झोरा। काजू बा, बादाम बा, और गरी छोहारा, किशमिश सब बाटे यही झोरा में। और नारियल पानी लाए हई, सेव, संतरा, अंगूर सब यही झोरा में भर के लाए हई। लई जाए के बढ़िया खूब खवावा। अरे बहुत अच्छा किहा जवन कुल सामान लाया आया, हम तुमसे आज कहवइयो रहन है। यह जान लिया ना, बहुत बढ़िया मेहरारू बाटे, एकदम हमका बहिन खान मानत है। तोहरे दोनों जनी के प्रेम देख के ना मलकिन, हमका अब ये एहसास हुआ था ना कि हम दूसर बियाह कइके गलती नाय करे हई। बहुत अच्छा किहन जौन तोहार और अम्मा के बात मान लिहन। यही के मारा जानी मलकिन, हम दोनों जनी के बहुत मोहाई थी। अरे नाहीं मालिक, हमसे ज्यादा वका माना करा, हमसे ज्यादा वका प्रेम करा करा। काहे से जानता है, वो माई बने वाली बा, अपने सबके सपना पूरा हुए वाला बा। अरे मलकिन, तू चिंता जिन करा, हमरे तरफ से कौनो दिक्कत न होए, हम सबका खुश करक पूरा पूरा प्रयास करब। अच्छा सुना, लाए हई बढ़िया फल वल, ताजा बाटे, और ले जाए के धोए के काट वाट के दे दिया, तिनची सेवा करा करा अपने छोटकी के। अरे तुहे कहे के ना परे, हम ओका अपने छोट बहिन खान मानी थी, और उहो हमका अपन बड़ी दीदी मानत है। चला भगवान करे तोहरे सबका प्रेम ऐसे बना रहे और हमहू खुश से रही। अच्छा लिया लई जा, ताजे बाटे फला, अपन धोई के काट के दे दिया, खाई लिए। और तुहू खाई लिया करा, नहीं टहल करत करत सेहत खराब हो जाए तोहार। अरे मालिक, तू हमार चिंता जिन करा, अब हमार सपना पूरा हुए वाला बाटे, हम वैसे खुश रहब। चली देखी का करत बाटे हमार छोटकी, दे दी फल वल खाई लिए, तने लड़का और जच्चा बच्चा दोनों एकदम स्वस्थ रहे। ऐसे भगवान हमरे घर के हंसी खुशी बनाए रहे, और का हमें चाही। एक पल ना लागे हमारा जिया, हमारा जिया, मइके का टिकट कटा दो पिया। हाँ, एक पल ना लागे हमारा जिया, हमारा जिया, मइके का टिकट कटा दो पिया। सासू हमारी चाय की दीवानी, रात रात भर मांगे चाय, रात रात भर मांगे चाय। सासू हमारी चाय की दीवानी, रात रात भर मांगे चाय, रात रात भर मांगे चाय। सासू को होटल खुलवा दो पिया, खुलवा दो पिया, एक पल ना लागे हमारा जिया। सासू को होटल खुलवा दो पिया, खुलवा दो पिया, एक पल ना लागे हमारा जिया। अरे छोटकी, ई का करत धोए का, हाँ? तुहका मिनहा किहे रहन ना कि कपड़ा वपड़ा जिन धोयू। अरे हम के थुकताई है, हम धोए न लेबे कपड़ा वपड़ा? ये दीदी त काव भवा, अब हमरे रहते तू कपड़ा धोवा? अरे नाही छोटका, तू वही मेर भई है, तुहका आराम करे के जरूरत बाटे। हाँ, तू काम धंधा जिन करा करा ज्यादा, हम कई लेबे। जब अच्छे अच्छे पार होइ जाओ नीके सूखे तब वही लागे किहू। अबही तुहे काम वाम करे के जरूरत नहीं ना, हम सारा काम कई लेबे। उठा जल्दी, उठा, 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 आवा, हे देखा, तोही ताई काव लइके आए है। आवा लिया पहिले एका खा। अरे दीदी, लइ चला धई दिया घरा, अबे कपड़वा छाँट के आउब तो वही लागे खाबे। नाही, कपड़ा नाही छाँटे के बा, उठा, उठा आए के खा, अब हम अपने हाथे से खवाई दी तुमका, आवा। अरे रहइ दिया दीदी, कपड़वा धोइ ली तबे खाई लेबे हम। हमार बात न मनबू, हैं? हम बड़ी हुई कि तू बड़ी हुआ? नाही दीदी, आपे बड़ी हूँ। उठा, उठा, दन्न से आवा, आवा बैठा, हम जौन कहती वतना करा। लिया दीदी, आई गए। अच्छा मुँह खोला, ई सारा सेब जेतना लाही सब खा। अरे दीदी, हम लावा, हम खाई लेबे, और तू खाई लिया। नाही, मुँह खोला, हम अपने हाथे तुमका खवाउब। इका हम तोहरी ताई लाए है, हमें कवन जरूरत बा सेब संतरा खाए का? अरे तू जच्चा बच्चा वाली हो, तू लल्ला का माई बने वाली हो, तो तू खा खूब फल फ्रूट और बढ़िया बढ़िया चीज। अरे जीजी, तू कितनी अच्छी है, कितना हमका माना थू, हमार कितनी सेवा करा थू, हमार कितनी देखभाल करा थू। अरे तो तुहू तो बहुत अच्छी है यू। हका बड़ी बहिन खान हमका माना थू, हमार अम्मा के सबके कितना ख्याल रखा थू। छोटका, हम तो भगवान से यह मनाई थी कि अपने सबके प्यार पे केहू का नजर ही ना लागे, जिंदगी भर ऐसे प्यार बना रहे। बना रहे जीजी, बना रहे, टेंशन ना लिया। धन धन्य भाग्य ललनवा तू लिहला जनमवा हो। धन धन्य भाग्य ललनवा तू लिहला जनमवा हो। हो ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। धन धन्य भाग्य नतियावा तू लिहला जनमवा हो। हो नतिया उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। अरे हे अम्मा, केतना सुंदर के बाय, एकदम छापा दई के छोटकी के परा बा। अरे नाई दीदी, तू जान नाई पावती है, हमें नाई परा बा, तुहई परा बाय, एकदम छापा दई के। हे अम्मा हे, अँखिया एकदम अपने पापा के पाए बाटे, एकदम गुवल मटुअल। ये दुलहिन, भगवान हमार सुन लिहिन, हमार लल्ला आई गवा। ए बड़की दुलहिनिया, भगवान हमार मनसा पुराए दिहिन, अब खूब धूमधाम से अपने नतिया के बरही करबै। और का अम्मा, खूब धूमधाम से बरही कराई, रामायण बैठवाई, कथा सुनियो, और पूरे गांव के मनइन का, अपने नात रिश्तेदार सबका नेउत के नेउता खवाई, पूरे गांव में लड्डू बांटियो, सोठौरा बांटियो। अब तो अम्मा खुशी के दिन आई नहीं बाटे। लल्ला आई गए, हमरे कुल के दीपक आई गए। आज भगवान हमार मनसा पुराए दिहिन, और अटीदार पटीदार टोला पड़ोसे के मुँह हम करिखा लगाए दिहिन। बहुत सब जनी ताना मारत रहिन, "अरे फलानी नाती के मुँह देखे के ना पइहैं, इनका नाती के मुँह देखे के रोजी ना होए।" लिया, करिखा लाग गा तोहरे सब जनी के मुँह मा, देख लिहन हम नाती के मुँह। जुग जुग जिया हो ललनवा, भवनवा के भाग जागल हो, हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हे माई, यही बड़की मलकिनिया खान मुँहा बा, एका एकदम गोल मटुअल। सही कहा था, एकदम हमरिन खान है यही बाय। आज तो हमरे दिल का सारा अरमान पूरा होइ गवा। सखी मोरे भइले होरी लावा तो सोहर गवाउबई हो। हे बहिनी घरे घरे लड्डू बंटवाउबई तो डीजे बजवाउबई हो। हे बहिनी घरे घरे लड्डू बंटवाउबई तो डीजे बजवाउबई हो। यही दिन का तो हमका इंतजार रहा, अब हमार इंतजार खतम भवा। अब तो बहिनी हम मनसेधुओ अपनाई लिहन, एक ठो लड़िकवो हमरे होइगा। अब ये सब जनी काव कई पइहैं। बहुत अबले आगे पीछे घूमेन, खूब जी हजूरी करेन, बहुत दीदी दीदी अम्मा अम्मा किहन। हाँ, बहुत सेवा करेन सब जनी का। अब इनके सब जनी के मजा निखारब। अब तो घर के मलकिन हम होई गेन, अब ये सब जनी काव हमार उखाड़ पइहैं। हाँ, अब इनके सबका मजा हम चखाउब। खूब सेवा करे है ना, अब सेवा हम कराउब। चलत हई मजे से वलर के सोउब, काम धंधा हुए और चाहे जर जाए। अब तो हमरे लड़िका होई गवा, अब हमार केहू का उखाड़ पाए। मोटका होई नाई टहल करे ताए, खाए खाए मोटानी है, हाथी भई है, भैंसी होई गई है, तो करबे करी है टहल। हम काहे टहल करी? अब तो हमार आराम करे के दिन आई गवा। अब तो यह घर पे हमार राज चले, हम हई यह घर के महारानी। हमार मनसेधुओ हमरे कहा मानत है, जवन कही थी तवन करत है। अब हमें कवन टेंशन बा? अब तो अपने बूढ़ा का, अब अपने सौतिनिया का अंगूरी पे नचाउब, अंगूरी पे। बेटवा हमरे भवा बा, अब खुश भई हैं इनके सब जनी। हाँ, बहुत खुशी भई हैं जवन ना, निकारी थी हम इनके सब जनी खुशी। अरे, कैसे छोटकी यही दुनिया वालन के सोवती बाटे? ए छोटका हे, ए बहिनी, आज खाना वाना ना बने का? हट, हट, फुस। अरे कैसन दुर दुर करती है बहिनी, कौनो कुकुर उकुर हम होई का? उठा, खाना वाना ना बनौबू का? का बा मोटका, का बा, झूठे जगाई दियो हमका? मोटका? ई का कहती है छोटका तू? हमका मोटका कहियो तू? और का ये तो पतारका कहबे? जब खाए के मोटान या भैंसिया से धमधूसर या कोल्हू या से भय आऊ, तो का तोहे पतारका कहबे? ओ ही रे मोरी मैया, ई तू कवन कवन भाषा यूज करती है छोटका हमरी ताई? अबहीं त इहे भाषा यूज करत है, अबहीं देखा कौन कौन भाषा यूज करी थी। अच्छा, ई बतावा छोटका, यही दुनिया सोए वाली कौनो टाइम आटे? खाना न बनौबू? चला खाना बनावा, तब खाए जाए। कैसा खाना? अरे बहिनी, खाना जौन बनावत हू रोज, और कौन खाना? का खाए जाए? का मैं ठेका ले है का कि जिंदगी भर मैं ही बनाउब खवाउब कुल घरन का? हम खाना वाना ना बनाउब, जाए के जेकर मन कहे बनावे और खाए। अरे हे छोटका, ऐसे जिन कहा, देखा अम्मा भैया का तेल वेल लगावती है, बुकवा उकवा मींजती है, और अब तेल वेल बुकवा मींज के आई है, वनहु भूखा नींद आई है, और तोहरे वनहु गवा है खेते, और हम गोबर पानी कई के आवत है, चला बनावा खावा आवा जाए, भूख लागी बा। भूख लागी बा तो जाके बनाई लिया और खाई लिया मोटका, हमका ना कहा, हाँ, हम तोहरे नौकर ना लागी, चला बनाउब खवाउब तुमका। अच्छा हटा मोटका, भागा हियाँ से, इतना बढ़िया मस्त नींद में सोवत रहे ना कि जगाई दीन, हटा भागा, हमें सोवे दिया। का रे छोटकी, कैसन त यही दुनिया आज सोवत है? रोज त बहिनी एकदम सबेरे ही उठी जाती रहू, मंजना धौना पछना सब कई लियती रहू, सबेरे ही चाय बनाई दे दियत रहू, सबका खाना बनाई दे दियत रहू। अब किस आज हमका उठावे के परत बा तुमका? हाँ तो जवन चाहत रहे तू सब जने तवन दे दिहन ना। अब कर, बहुत सबका बनावन खवायन, बहुत सबका सेवा करन। अब हमार समय आए बा, तू सब जनी करा। हाँ? तो छोटका, अब तू खाना वाना ना बनौबू? नाही, अब हम खाना वाना ना बनाउब और ना हम कौनो कामे करब, जाके करा। और हाँ, सारा काम तुहू और बूढ़ा मिलके कई लिया। और ई बात ही उनके लगे तक ना जाए चाही, ना फिर जौन पैदा करे है ना, मिरुअर दिया चले जाए। हाँ, बताई दिया था। सुना, हम सोवे जात है, हमका उठावे जिन आयो, डिस्टर्ब ना किहो। खाना बने के धई दियो, अबे हम उठब तो खाई लिया बाई के, ना फिर जान लियो, फिर ठीक ना परे। ठीक बा बहिनी, वल्ला आराम करा, जात हई हम काम कइ लिया। ए मोरी मैया रे मैया रे, बापा रे बापा, लड़िकवा हुआ त ई त यस बदलि गए बहिनी। एतना तेज तो गिरगिटानउ नाय रंग बदलते। चाहे बहिनी हाली हाली कुल कमवा कइ ली, सब कमवा परई बाय। हम तो सोचन बहरवा हम कइ ली, घरा महकई कइ ले। अबही घर के एक्कौ काम नाय करे बा, न माजे बा, न सैंते बा, न खाना बनाए बा, न कपड़ा छाँटे बा। खूब बैठे बैठे खायो मटका, अब चला खटा। अब्बा त मजा आए, अबले का देखे रह्यो? हाँ? बतावा बहिनी, छोटकी कैसे कहत बाटे कि लड़िकवा के मार डारब। अरे मोरी बहिनी, अब्बे हम अगर वनसे बताए देबे ना, त वे गुस्साहिल मनई बहिनी, धई के एका छोटकी के धुनि देइहैं। और छोटकी का अगर धुनि देइहैं बहिनी, त कवन पता ई बहिनी लड़िकवा के ना धुनि दिए। बतावा बहिनी, एतना दिन के बाद हमरे घर का चिराग आए बाटे, त वका ये धुने के सोचती हैं। हम कुछ ना बताउब बहिनी, कुछ ना बताउब अपने मनसेधू से, सारा काम हम कइ लेबे। मलकिन, ए मलकिन, कहो मलकिन, कैसे है जुनिया वाली है? तबियत तबियत ठीक नाई बाटे का? नाही, नाही, तबियत तबियत ठीक बाटे। हाँ, तो मलकिन खाना वाना खाए रहा करा खूब दबाई के टाइम टाइम पे। खाए पिए में कोताही जिन करा करा। और हमका बताए दिया करा, जौन घटा रहे हम बाजारी से लाके दे दिया करबे, फल फ्रूट मेवा मिश्री सब कुछ। अच्छा, एकरे माने मटकी कुछ बताए नाई ना। अच्छा, कहूँ दूर से आवत है का? पानी वानी ले आई? अरे नाही, पानी वानी न लेके आवा, हम ठीक है, तू आपन ख्याल रखा करा। हाँ, अच्छे से खावा पियावा करा, ताकि एक ठो लड़िका बाटे, ओका दूधे सूधे के दिक्कत ही ना होए। अरे नाही, नाही, ओका चिंता ना करा, हम ठीक है। हाँ, और आपन काम धंधा जौन हुए मिलजुल के कइ लिया करा सब जनी, जौन छोट मोट काम रहे। अब तो भैया कुछ कुछ बड़ा बड़ा होइ गवा बाटे, तो तीन चीज गोबर ओबर उठाई लिया करा। बहुत भारी काम ना करा करा, लेकिन छोट मोट काम कइ लिया करा। अरे हाँ, हाँ, काम वाम हम कइ ली थी कि अबही बर्तन मांज के आवत है अबही के, तो उहे हम कहल बैठ के तीन चीज आराम कइ ली। हाँ, हाँ, खा पिया आराम करा, अपन घर के टहल करा, सब जनी मिलजुल के रहा, खूब अच्छे से रहा, ताकि टोला पड़ोसी के कुछ कह न पावे। हाँ, हाँ, ओका चिंता जिन करा, टोला पड़ोसी सब एकदम कुछ न कह पाई। अरे भाई, का जाने हैं, टोला पड़ोसी तो यस कही है ना कि कहूँ लायक रह न जाबा तोहरे सब जनी। अच्छा तो ठीक बाटे, तू आराम कइ लिया, जाई देखी कौनो टहल वहल हुए कइ लिया महू। ठीक बा, जा मलकिन जा, कइ लिया काम, हम आराम कइ। बतावा ली, हम तो इहे सुने रहन कि सौतेली मेहरारू न पटरी नाय रहत। लेकिन आज हमार दोनों मेहरारू साबित कइ दीन कि सौतेली मेहरारू मिलके रहे ना, तो घर का स्वर्ग बनाई दिए। अरे हाँ बहिनी, का करी बहिनी, यही घर के टहली बूते में भिरान रही थी, तबे मौका नाहीं पाई फोनवा करे का। टहल, अरे यहाँ टहल तो बस ज्यादा नाहीं रहत बहिनी, लेकिन जानती नहीं हो, एक ठो लड़िका होई गवा घर में, वही का अपन मीजब, खूंदब, खिलाउब, वही के पीछे सारा टाइम चला जात है। हाँ, हाँ, नाहीं, नाहीं बहिनी, मौका पाउब तो आउब, वही कहाँ टाइम मिले, लेकिन थोड़ी बड़ा होई जाए ननका ना, तो फिर वही लागे कहियो आई। हाँ, हाँ, बहिनी, हाँ, हाँ, करबे फोन, करबे फोन। का करी बहिनी, टेमिया नाहीं निकाल पाई थी ना, वही के मारा नाहीं करी। अच्छा, तो मोटका हियाँ बैठ के पंचायत करती हैं। अरे हे मोटका हे, कैसे बतलाती है बैठ के मजे से? हमार भौजी हुए छोटकी, ले बतिया ले, बतियावी ले। फोन वोन गवा तिया ले, हमें ना बतियाए बा केहू से। फोन वोन धरा, पहले हमार सुन। हाँ बताओ, का कहत है छोटकी? कहो मोटका, ई बतावा, बर्तनवा मांज के तो चली आयु, आ चूल्हवा के पोते? तार माई आई है पोते का? अरे बहिनी, अब बर्तनवा दुआ बहिरे मांजे के रहा, तो हम मांज धोए के धई दिहन। अब चूल्हवा घर में बा, तो जा घर पोत लिया चूल्हवा। चूल्हवा ना, चौकवा पोत लिया। कल्लन जाके पोता पाता, हम पोते वोते जाब जिन ना। का कहियो, ना पोतबू? तो मने बहिनी तू अभी एक्को काम ना करबू? नाही ना करबै, हम एक्को काम ना करबै। आ कहो मोटका, ई बतावा, काहे ना सड़िया हमार धोए के फैलाई हूँ, वही धरी बा चौकिया पे? अरे बहिनी, हम नहायन है तो अम्मा के धोतिया छाँट के फैलाए दिहन, अपन धोतिया छाँट के फैलाए दिहन। अब तहार धरी बा, जा तू अपन धोए के फैलाए लिया। काहे हमार नाहीं धोए के फैला सकतू का? अरे छोटका, ई तू का कहती? अब चली हम तोहार कपड़ा छाँटी। छाँट देबू त का खियाए जाबू मोटका? छाँटा था, छाँटबू कि ना छाँटबू, साफ साफ बताई दिया। नाहीं जाए घुट्टिया दबाई दी वका यही लागे। किया काय? नन्ह किया काय? हाँ, हाँ, वही काय, और क्या काय? अरे मोरी मैया हो, एतना पोढ़ तोहर करेज बा बहिनी, तू दबाई देबू घुट्टिया? हाँ, तो और का? हम लड़िका संभारी चली कामो करी, हम कुछ ना करबै। जा हमार धोती वोती छाँटा, नाहीं मिरुआर दिया मरिन जाई है। अरे नहीं, नहीं छोटका, ऐसे जिन किहू छोटका, हम जात हई छाँट के फैला दियब तोहार धोती। मोटका नाही तो सोझे कहे नाहीं समझ में आवत। जबले अंगुरी टेढ़ ना करत, तबले घिउ नाहीं निकरत। सही कहा बा। बतावा बहिनी, कब से हम छाँटत हई कपड़ा, यही में एक एक कपड़ा, एक एक कपड़ा लाए लाए देहे जाती बा, देहे जाती बा। कबले हम कपड़ा छाँटी? अरे अबहीं का धोए है, यह एतना और भे है, लिया यह धोवा। का रे छोटकी, का सलिया भर के कपड़वा एक्के दिन में छँटवाई डरौबी का आज? अब रहै दिया बहिनी, अब धई दिया, बिहान छाँट दिया, आज हमार हाथ पिराए लाग, करिहाँ एकदम टूटे लाग। अरे थरिया में खा लिया तू मोटका, तब ना थक तू, आ चट कपड़ा छाँटे थक गई, छाँटा। चुपाई मार के धोए डरावा कुल कपड़ा, बिना धोए उठी ना बताई देत हई, हाँ। हाँ, धोए कपड़ा छाँट के और खाना वाना बनाए डराई, हमार आशा जिन लखियो, हम खाना वाना बनाउब ना। अच्छा ठीक बा छोटका, बनाए लिया भाई, काहे तना। अहे मोटका, एक बात और सुन लिया, आज के बाद हमरे मनसेधू के लगे जाए जिन, जन दाँत निपोरे पहुँच जात ही। करत हूँ जवन जाए के हुआ। बता दिया था, आज के बाद जाए जिन, ना ठीक ना परे, हाँ। अरे छोटका, फिर कैसे हम बोलब बतलाबे हो? तोहर मनसेधू हुए तो का हमार मनसेधू ना हुए? हे मोटका, तोहार जब रहे तब रहे, अब हमार होई गए। तोहार रहे काहे ना लइके रही हूँ? का करे बियाह कराए हमसे? हाथ जोड़त हई छोटका, तोरे गोड़े गिरत हई, सब काम हमसे कराए लेबू, सब टहल कराए लेबू, हम कई देबे, लेकिन हमरे आदमी से हमका जिन दूर करा छोटका। एक लात मारब अबे जाके बहरिया परबू मोटका, हैं? हमसे ज्यादा मिन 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 ना करा, जेतना कहत हई ओतना सुना। आज के बाद हमरे मनसेधू के लगे देखाए जिन परी। हटा भागा, जा कपड़ा छाँटा। अब तू ये घर का मलकिन नाहीं रह गयू, ये घर का मलकिन होई गयन हम। तू हुआ खाली नौकरानी। सुनियो कि नाहीं सुनियो, का हुआ? नौकरानी। मलकिन, ए मलकिन। का बाजी? ए मलकिन, देखा खाए पिए वाला सामान लाया ही तीन झोरा में, एका लइ जा धइ लिया और सब जनी मिल बांट के खाई लिहू। हाँ, का का लाए है? अरे एक झोरा में फल वल बाटे, सेव संतरा केरा अंगूर अंगूर, एक ठोरे में काजू बादाम बाटे, मेवा मिश्री है कुल बा। एक झोरा में तोरा सबका मेकअप वेकअप का सामान बा। ए दीदी हे, जा तू है, अम्मा बलावती हैं, अम्मा बलावत है। अच्छा ठीक बा, जात। हे जी, लावा हमें दिया सामानवा, आ हम ले जाई, धई दी घर में। हाँ मलकिन, ले जा घर में धई लिया सामान, और अपने दीदी को दे दिहू और अम्मा को दे दिहू, अपन सब जने मिल बांट के खा लिया जाए। हाँ हाँ, चिंता ना करा, हम सबका दे देबे। मोटकौ नाही त खाए खाए वैसे तंदूरा भई है, कोल होई गए है, आ का जाने का सेव संतरा खाई है। इनका मोटका का सेव संतरा खवाई और फूल के डब्बा होई जाए, जौन करती हैं टहलबू तो हम ना करे, हम इनका करे के परे। एक्कौ न दिया इनका मोटकौ का, ले चल थई धई लिया बक्सा में, और चुप्पे चुप्पे कुल खाई डराऊ। बुढ़ंचा का, उनका बुढ़ंचा का करे काजू बादाम और सेव संतरा खवाऊ। सेव संतरा खवाई दिया और टन टन होई जाए बुढ़िया। जौन मरैया बा 2-4 साल में, 2-4 साल और बाढ़ी जाए वकै जिंदा रहे। ऐसे बढ़िया बा कुछ ना खवाई, जल्दी मरे बुढ़िया छुट्टी पाई। केतना अच्छा हमार परिवार बा। हमार दोनों मेहरारू एतना बढ़िया से मिलजुल के रहत हिन यह जान लिया देख के हमार जीव एकदम खुश होइ जात। लाओ बहिनी, हाली हाली दुआरवा बहार ली और बहार के जाई कपड़वा छाँटी डराई। का हे मटकउ, तुसे कह रहे हमार कपड़वा छाँट के फैलाई दियो, तो ई चौकी अब धइ के चली आई हो घमावा मा, का ना छाँटियो? अरे छोटकी, हम कहे लाओ दुआरवा मोहरवा बहार दी, और ना के वाय वाय जात कहे कि देखा इनके दुआर मोहर ऐसे गंधात रहत है, तो बहार ली जात है, अब छाँट के फैलाई देबे। मटका तू बहुत अपने मन के होइ जाती है, जवन काम हम कही ओका ना करबू, अपने मन के काम करबू। लिया मोटका, लिया, लिया, लिया। अरे छोटकी जिन मार रे, अरे जिन मार छोटकी, जात ही छाँट के फैला दियो दतिया, जिन मारा बहिनी। अरे मोटका, बिना मारे तू ना सुधरबू, ज्यादा तोहरे चर्बी होइ गबा। कल हम मारे रहना वही बेला नवे, बेला नवे, भुलाई गयो। आज और ले लिया तब याद रहे। अरे छोटका ना मारा बहिनी, ना मारा बहिनी, जात ही दतिया तो छाँट के फैला दिया बे। बिहान से बहिनी नहात रहबू तब भाई छाँट दिया बे। अरे ना मारा। अरे बापा रे बापा, ई दशा देखा, हमरे पीठ पीछे ई खेल होत बा हमरे घर मा। का रे हे छोटकी, ई का होत बा? अरे बापा रे, ये कैसे चला आया इतना जल्दी? कहो तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू इनके ऊपर हाथ उठायू, जेकरे वजह से तू आज ये घर मा आयू? अरे नाही, मारत ही नाही रहन है। चुप, चुप्पे रहियो, अपने आँखी देखत है, देख के कहती हम मारत ही नाही रहे। अरे भैया, जब से करे बेटउवा भा बाटे, तब से रोज के एक ही है दशा बा। रोज मोटकी का मारत है, गरियावत है, हमका मारी मारी टहल करावत है। अरे बाप रे बाप, एतनी खतरनाक है तू। अरे त मेहरारू ना, नागिन हो नागिन। ये समिया त डसत है हमरे कुल घरन का, हम जान ना पाए। अपन भलमनसी चाहू, तब आज के बाद ई काम होत ना चाही। चुपाई मारे घर का काम करा, प्रेम से रहा मिलजुल के। काम ना धाम करबे। ये मोटका, मोटका काम ना करी है ना, तो ऐसे मारब, काव कइ लिया बा तू? काव कहियो, काव कइ लिया बा? माने तू हमका धमकी दियत है? हाँ, हाँ, धमकी दियत है। औकात बिया कुछ करे के हमार, कुछ ना कइ बाबा कुली घरे। माने तू लड़िका एक ठू काव पैदा कइ देहु, तू सोचत ये हमरे सबका खरीद ले है। एक काम कर, तै आपन लड़िका ले और निकल तुरंत हमरे घर से निकल। ये सब नागिन मेहरारू के हमरे घर में जरूरत नहीं ना। ना जरूरत बा तो हमरा कोनो शौक नहीं लगबा तोहरे घरे रहे का, जात है। जा, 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 तुरंत निकल, एकदम बिल्कुल भी एको मिनट तै देर ना लगाओ। तै जा, हमार मेहरारू यह रहे, यही साथे हमरा जिंदगी भर हमार सुकून बा, लेकिन तै एकदम निकल हियां से। का बताई बहिनी, एतनी दूर चली आन लड़िका लइके, कौनो गोहरौतौ ना आया है, लौटौतौ ना आया है कि लौटी आवा, ना जा। कुल बिना वही दुआरवा बैठ के ताकत है टुकुर टुकुर, कौनो एक्कौ दाँय कहतै ना आया है कि ना जा चली आओ। एक्कौ दाँय कहते तब लौटी जाइत। का बताई बहिनी, लागत बाटे कि बलइहैं ना एनहन। तो बहिनी दुई घर पहिलवे से छोड़ चुकी रहन, तीसर के घरे आए रहन, त इहाँ तिनची सुकून वाली जिंदगी मिली रही। अब अगर चली जा बहिनी नैहरे, त हमार भौजाई जौन बाटे, उहो हमका गरिया गरिया हमार पेट भर दे। बहिनी, अब तो हमारे एक ठो लड़िका होइ गए बाटे, अब केहू हमका लइके जाबो न करे। हम तो बहिनी न घर के रह जाब, न घाट के रह जाब। ये सब जने तो बलावे अइहैं ना। चल थई बहिनी, हमहिन माफी मांग लियब। हाँ बहिनी, आखिर गलती हमहिन करे है तो माफिया के मांगे? ए अम्मा, जिज्जी, ए मालिक। ओ देखा, फिर तू आए गयू, अबहीं गयू ना, निकल लिया कल पतली गली पकड़। अरे हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब हमका अपने गलती का एहसास होइगा, हमका माफ कर दिया। जौन करम हम करे हई, एकर सजा बहुत भारी बा। जौन सजा दिए के होए हमें दे दिया, मंजूर बा, लेकिन हमका घर से जिन निकारा। नहीं, जा, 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 जहाँ मन कहे तहाँ जा, अब हमरे घर में तुहे नाहीं रहे, ऐसा नागिन मेहरारू हम रखबे न करब। भले जिंदगी बिना औलाद के रहब चले, लेकिन यस मेहरारू नाहीं चाहे। ए मोर जीजी, माफ कर दिया, बहुत बड़ी गलती होइ गई जीजी। आज के बाद जीजी तुसे एक्को काम न कराउब, तू महारानी बन के रही जीजी, हुकुम डलायो, हम सारा काम करबे जीजी। हे जी, माफ कर दिया, माफ कर दिया, ना सही से रही है तो फिर हम बताउब इनके। ठीक बा, मलकिन हमार कहत यहाँ तो तुहका अपने घर में रहाई दिया थई, लेकिन हाँ, हमसे तू कौनो मतलब रखियो जिन। अपन लड़िका संभारा, घर दुआर देखा, बनावा खवावा सब। चला बहिनी, कम से कम घर में रह के मिले, इहे तना में बहुत बा। जब गलतियाँ करे हई तो सजा भोगबे करब ना।